जुल्मी नयन गोरे गाल हो, नीक लागे नथुनिया। जुल्मी नयन गोरे गाल हो, नीक लागे नथुनिया। यही रे नथुनिया पे तीन जने राजी, यही रे नथुनिया पे तीन जने राजी। देवर बलम ननदोई हो, नीक लागे नथुनिया। देवर बलम ननदोई हो, नीक लागे नथुनिया। यही रे नथुनिया पे तीन जने राजी, यही रे नथुनिया पे तीन जने राजी। पुलिस दरोगा थानेदार हो, नीक लागे नथुनिया। पुलिस दरोगा थानेदार हो, नीक लागे नथुनिया। यही रे नथुनिया पे तीन शहर घायल, यही रे नथुनिया पे तीन शहर घायल। दिल्ली बम्बई गुजरात हो, नीक लागे नथुनिया। दिल्ली बम्बई गुजरात हो, नीक लागे नथुनिया। जुल्मी नयन गोरे गाल हो, नीक लागे नथुनिया। जुल्मी नयन गोरे गाल हो, नीक लागे नथुनिया। बड़की जिज्जी, बहुत बढ़िया गाना गाई, मजा आइ गए। रहै दे तू झूठे बखान करे का बड़की जिज्जी के। ऐ हमहू से बढ़िया बढ़िया गावत हो तोरे सब जने। बड़की जिज्जी, फोन करो नंदी रानी के लगा, अबहीं आई नाई। कहे रही 11 बजे तक आई जाब हम, और टाइम भी होई गया, अबहीं आई भी नाई। ऐ काहे तरा अकतान है, वो अउतिन होइहैं, नंदुआई लइके आवत है तो दोनों जने आपन बढ़िया हंसत बोलत घूमत टहरत आवत होइहैं, तो आवे दियो आराम से। बड़की जिज्जी, नंद रानी कहिया काव देबू भाई दूज महिया? अरे हम काव देबै? भाई बहिन के त्योहार हुए, जौन उनके भैया देहैं तौन आपन वे लेहैं। एमा हम्मे का बीच में पड़े के जरूरत है भाई? भाई बहिन के त्योहार हुए, तो जौन उनके भैया खुशी कहे तौन देहैं आपन। का रे मोटकी, अबहीं तहार खाना नाई बनी भय? देखात नाई है बूढ़ा तुहैं, बनौते तो है ई खनवा। देखात तो हमें हइये है, लेकिन काव तू बनावती है? तुसे हम कहे रहेन थोरे पूड़ी बनाई लिहू, थोरे सब्जी बनाई लिहू, थोरे खीर बनाई लिहू, तो ये दाल भात खाई और चाय उसिन के धरत है मटको, और खनवा तहार कहाँ गए? अरे अब्बे और खनवा बनाई लेब अम्मा, टाइम थोड़ो लागत है बनावे मा। जब तक वह अइहैं अपने भैया के चंदन उंदन लगइहैं, पूजिहैं उजिहैं, कलावा अलावा बनिहैं, तब तक हम झटपट बनाई लेबै। दाल बनी गए है, भात बनी गए है, बस जब एक बारी सब्जी चढ़ाई देइत है, पूड़ी बनाई लीत है, खीर बनाई लीत है, केतना टाइम लागे? अब्बे हम फटाफट बनाई लेइत है। काहे तू एतना अकतान ही हो अम्मा? अरे खाना वाना बनाई के अच्छे से धई लियो, आपन आवे उनके सब जनी भर कलावा अलावा बान्हे, तिलक उलक लगावे, आपन जुरते परस दियो, खाना पीना खाए। लेकिन नाही, तोरे सबके थोड़ो गीतत है। ऐसे कलिया हमरे चंपा चमेली आए रही, तो तोरे सब जनी के चूल्हा आगिन गए नाई गए रहा, चूल्हवे नाई बरा रहा। तब जब उनके सब कलावा अलावा बान्ह के अपने भैया पूज ऊज के घंटा भर बैठी रही हैं, तब उनके आगे तोरे सब जनी बनाई के खाना लेके आए हुए। चलो कौनो बात नाई है, उन्हीं दूनों जनी आए रही। अब की बाय नई नई शादी भय बा, वह आवत है, उनके दुल्हा आवत है, दोनों परानी आवत है, तो उनके सामने तोरे सब जनी खाना बनाओ। अरे बनाए बनाई के जल्दी से कुल धरे उठाए रहो, जैसे वह आवे आपन पूज पाज लिए, आपन जुरते हमरे जमायू कहिया और बिटियो कहिया, दामाद बिटिया के परस दे, आपन दोनों जने खाए पिए। कि मोटको तहार बैठ के घरी भर चूल्हा ताके कि कब बनुहे, कब भौजी लेके अइहैं। बुढ़ंचो नहीं के, जब कहि दिही बड़की जिज्जी कि हम बनाइत है बूढ़ा, तू टेंशन ना लियो, तू चल के बैठो, तो काहे मारी पकपकाए जाते हो? बनावे बड़की जिज्जी के बा, बड़की जिज्जी के टेंशनवे नहीं है, तू काहे पकपकाई के आपन ब्लड प्रेशर हाई करत हो? घुघुटाही के बिना बोले चैन नाई आवत। अरे तुमसे हम बात करी थी कि मोटकी से बात करी थी, तब तू काहे बीचे में ये पिकिर पिकिर बोलत हो? बुढ़ंचो हो, जब बड़की जिज्जी कह दी एक दाई कि जब तक बूढ़ा उनके सब जने अइहैं ही, तब तक हम आपन बढ़िया बढ़िया कुल खाना बनाई के अच्छे से धई दियब। उनके सब अइहैं तो तुरंत उन्हें सबका खाए पिए के मिले, एकरे खातिर तू टेंशन ना लियो। तो तू काहे तब से पिकिर पिकिर चकर चकर पकर पकर लगाए बाटू? भगवान करे तहार, पता नहीं कैसे तहार अखिए खोल दिए थे भगवान। भगवान का तहार अखिए नहीं खोले के चाही, देर के खोले बस वह खाए के टाइम होए तब। सासू अम्मा तू जाओ यहाँ से, मार चकर चकर पकर पकर बोल के मारू हमार दिमाग खराब कइ दिहू। ऐसे जाओ, जब खाना बन जाए तो हमें सब गोहराइब, और नहीं तो ई जाई के खटिया बैठो, जब गुठला बच्ची अइहैं ई, तब आई के बतायो हमरे सबका। यह देखो, जुल्फहिया बोली, बस यही बाकी रही बोले का ना, यहू बोल लिही। तुहू बोलियो, पूर होई गे तोहरो। अब केउ जनी नाई बची हो बोले कहिया। का जनी कहाँ भगवान बैठा रहे कि हमार किस्मत फूट रही कि तीन के तीनों पतोहिया कहिया हमरे घर में पड़ियल दिहिन। न केहू के बोलक ढंग, न बैठक ढंग, न उठक ढंग, खाली खाए का और झगड़ा करे का, और यार वहरी तीन पाँच करे का बस दिहिन भगवान अकिल। बुढ़ंचो नहीं के, कौनो बढ़िया करम करवाही के रह्यू कि हमरे ऐसे तीन ठो पतोह पाई गऊ गऊ, ऐसे नहीं कौनो पाई जातू कंटाइन, त दिन दहाड़े गटैया टोए देती। जौन हियाँ बैठ कर टर टर करती है ना, हियाँ टर टर पर पर ना करतिउ, भगवान के हियाँ बैठी होतिउ। उ त कहा हमरे तीन जनी सीधी साधी भोली भाली मिली बाटेन कि तोहर हर गारी बोली टिबोली सही कहे और तोहर इज्जत मान सम्मान करी था, घर में तो सबका खाए पिए का पूछी थे, नहीं तब तक जहर माहुर दई के मार डारे हुआ दूसर पतोह हुआ तो। देखती हो भैया बहिनी लोग, देखती हो हमरे घुघुटैया भतार काटे का, यही में सीधी साधी भोली भाली रहत है कि एक बात बोल दियो तो 100 बात तर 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 पड़ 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 जवाब दियत है। यही में सीधी साधी रहत है। अच्छा जा बुढ़ंचा जाओ, अब जतने तुहे सीधी साधी भोली भाली पतोह मिली बाय ना, वतने तू कपारे चढ़ी है अपने पतोहन के। अरे ना बोला करो छोटका तोहू, जब बूढ़ा के यहाँ जनती रहो कि उनके आदत बा जाते चार गारी चार बोली टू बोली बोल नाई देती, तब तक उनकी अन्न नाई पचत। अरे अन्न के तो बतिये छोड़ो, एक घूंट चाय नाई उनके से सरकत, तो काहे बूढ़ा टूढ़ा के मुँहे लागत हो? का करी बड़की जीजी, सोए के उठत ही बूढ़ा पर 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 टर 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 लगाए दियती, दिमाग खाए लेती तो गुस्सा आई जात है। आखिर में ये सारा काम हमरे सजनी घर के बहरे करी, बस खाली ये बैठे बैठे बोले बस। अब की आई जाए बुढ़ोई तो कह देई कि लइके जाओ बूढ़ा कहीं आपन वही राखो, हमरे सब जनी आपन हियाँ काट बीन लिया करब, खेती बाड़ी गोरू बछरू सब देख लीन करब, जोन कह पाई जोन अपना करब, नहीं मनई मजूर से करवा देब। अब बूढ़ा टूढ़ा रहीन का काव करत ही, खाली गरियावत ही, कटकट कटकट मचाए रहत ही। हमरे सब कम से कम नून रोटी खाई के सुख शांति से आराम से रहब तो है, नहीं तो लइके जाए बुढ़ऊ आपन, वहीं ठोकत है रोटी तब खात हैं, ठोकत बनावत हैं, ले जाए बूढ़ा सेक सेक दे, बुढ़ऊ आपन गरमे गरम खावा करें, लइके जाए, अब इनके हम्मे नहीं जरूरत है। ई तो बात छोटकी तू बहुत सही कहू। अब की आवे ससुर जी, कहीं बम्बई कमात है, अपन बूढ़ो का लइके जाओ, अपन बनाए बनाए दिए, अपन खावा पिया करो, ड्यूटी डपाटी करो। ये उम्र में है तो अपन बनाई के खात हो, ड्यूटी डपाटी करत हो, और ये बैठे बैठे खात ही, हमें सबका गरियावत ही, तो कम से कम दुई ठो रोटिया तू है तो वह बनाए के दिए। हमरे गुठला बच्ची आइ गई, देख रे छटकी। बड़की भौजी नमस्ते, हमरे तीनों भौजी नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते। काहे उदास होइ गयू बच्ची? का करी भौजी, बहुत याद आवत रहा, बहुत दिन बाद आवे का मिला भौजी। हमार भौजी। ना रो बच्ची गुठला, ना रो, नाई तुहे देख कब हमरे रवाई छूटे लगे। बहुत दिन बाद आयु गुठला बच्ची रे। आहा। अरे हमार गुठला बच्ची रे, काहे इतना दिन बाद आयु रे? आहा। अरे हमार भौजी का करी, टेमै नाही मिलत रहा रे। आहा। ना रो हमार नंदरानी, नहीं तबीयत खराब होई जाए। ना रो बहिनी, बहुत रोइली हो, नहीं बे हमरा रोत रोत तबीयत खराब होई जाए, हमरो ब्लड प्रेशर वैशर हाई होई जाते। चलो नंदोई जीजा, चलो, चलो बैठो, पानी धानी पियो, फिर आपन खाना पीना देई। चलो बच्ची, आओ बड़की जीजी, तुहो भेंट लियो बच्ची कहिया। अरे हमार नंद रानी रे, आहा, अरे हमार बहिनी रे, हमरे सबका बहुत याद आवती रहा रे, आहा। ना रो बच्ची, ना रो। का करी दामाद बाबू, बहुत दिन बाद हमारी नंदरानी मिली, यही नाता हमरे सबके रवाई छूटे लाग। हमरे नंदोई जीजा कहत होइहैं, देखो के सब जनी रोत गावत ही, हमें केउ पानी धानी नहीं पूछत ही। चलो नंदोई, चलो बैठो, पानी धानी पियो। का करी, इतना दिन बाद मिली हमार बच्ची। अपने आप का रोक नहीं पायन रे। आहा हा हा हा। अरे हमार बिटिया रानी रे, आहा हा हा। जल्दी जल्दी लइके हमरे बिटिया का दमाद बाबू चला आवा करो रे, आहा हा। का करी मोरे अम्मा रे, घर से कामन से छुट्टी नहीं मिलत रहा रे। आहा। अब ना रो हमार बिटिया, ना रो। चलो बच्ची, चलो दमाद बाबू, चलो बैठो, चाय पानी पियो, चलो अब आओ। घंटा भर होइ गए हम्मे खड़े, अब हमार याद आए है सब जनी का कि दमाद बाबू खड़े हैं, रोना पीटना लगाए हैं। बड़ा अजीब तरीके से ये औरतें रोवत ही यहाँ पर। भौजी हो, तोरे सबका तबीयत पानी ठीक रहा? तोरे सब जनी भले है भौजी? और भैया वैया सब ठीक है? आ हमरे कलुआ अलुआ सब ठीक है? हाँ बच्ची, चलो बैठो। भौजी औजी तोरे सब भले हैं, तोरे भैया वैया भले है, सब लड़के पड़के भले है। चलो बच्ची बैठो उठो। नहीं दमाद बाबू कहिहैं कि तब से हमें खड़ियाए ही, इनके सब कई खड़े न खड़े हाल चाल सब कुछ होइ जाए, बैठक कहबे न करिहैं। ए मोटका, बेटी लेहे हो, हाल चाल होई गए हुए, तो चलो बैठाओ इन्हें सब जने कहिया खटिया पहिया, और चाय पानी दियो। खड़े खड़े गोड़ पिराए लग हो। और हे छोटकी मझली बड़की, अपने अपने मर्दे का से फोन कई के बुलाए लियो, आवे अपन चंदन वंदन लगाए दिए, कलावा वलावा बांध दिए, अपन खाना पानी खाए पिए, भूखान पियासा घरे हिन से चला है सब जने। हाय अम्मा, छोड़ो भौजी अब हम्मे, चलो बैठे दियो, हमार खड़े खड़े गोड़ पिराए लाग। हाँ बहिनी, चलो बैठो, चाय पानी पियो। अब फोन कई के आई, अब तोहरे भैया लोग कहिया बलुआ ले आइत है। बड़की जीजी, फोन करो बड़े जने के लगे, आ जहाँ तीनों जने हुए, सब जने फटाफट आइ जाए। कहि दे कि तोहर प्यारी प्यारी बहिन लोग आए हैं, तो आवे आपन पूजा पाठ करवाए लिए, चंदन वंदन लगवाए लिए, भैया दूज मनाए लिए, फिर सब खाना पीना खाए साथे। खाली सब जने बैठो, बैठो, बैठो लगाए बाटी। ए कहूँ कुर्सी उर्सी धरो नहीं, कहूँ खटिया वटिया बिछाओ, तहाँ चल के तो बैठी। खाली सब अपने नंद कहिया पकड़े बैठी हैं। ससुरारी महिया आई जाओ तो खाली उनके बिटियन के कदर हुअत है, दमादन के कौनो कदर नाय हुअत। जैसे हरवाह चरवाह हुअन पीछे खड़ा हन, केउ हमार पूछत तर नाई है।